कैसे है बहिनी, बाबू, भैया लोग, बिटिया लोग, बेटा लोग, आप सबै लोग ठीक हो? हम तो ठीक हन। हाँ बिटिया, आज करवा चौथ आही। अब का बताई बिटिया, हमहू बरते हन आज। मुदा का करी, लाइन त बहुत झमकौआ साड़ी, मुदा का करी, पहिरे मइहाँ शरमाइत बहुत। अब पता नहीं पतोहिया का कहैं, का ना कहैं। यही में लायन है बहिनी, है झोरा में साड़ी लुकवाए के त लायन है। अब बुढ़ौना हमार कहिस कि साड़ी वाड़ी नीक नाकी पहिने तई करवा चौथ पूजा करे में। सोचित तो है बहिनी, हमहू पहिनी झमकौआ लपकौआ करवा चौथी में साड़ी आज। हाँ बिटिया, आजकल के बुढ़ौना बड़े रंगबाज हैं। कहत कि जौन है, जैसे आजकल के रीति रिवाज होई रही, चलनी मुँह देखा जात, त हमरा मुँह देखे चलनी मइहाँ। अब का बताई बहिनी बिटिया, हमरे तो लागत शरम। हम कब्बो करे नहीं निहबित का पूजा पाठ, खाली करवा चौथ ऐसेन अपन पूज लैत रहन, आ पूज के अरघ अरघ दई दैत रहन, बस यत्ते हम ई पतोहिया देखे। अब बताओ बहिनी, अब पहली बार हम चंद्रमा मइहाँ अब अरघ दियाबे, अब चलनी मइहाँ अपने बुढ़ौना का मुँह देखबे, त पतोहिया का कहिहैं बहिनी? हमें तो कुछ समझे में नहीं आवत है। चली देखी, बहुरिया अपन बनावे चुनावे में जुटी होइहैं, चुप्पे लुकवाए के साड़ी धरि दई, संझा कहिया निखरबे, जौने अबहिन से नहीं देख लिया है छोटकी मंझली होरी, त सत्तरी कानून करिहैं, चुप्पे लुकवाए के धर दई जाए। ला बड़कई दीदी, हम लगाई दे रंग ला। अरे हम लगाई लेबे, अपने अपने सब जने गोड़े मइहाँ लगाओ। ला यह डेबिया। अरे ओहमा खरिया मइहाँ घोरि लेतू त खरिया में लगावा, ज्यादा बढ़िया बनतै। अरे बड़कई जिज्जी, आजकल सबका यही बोतले से लगावत है, यही में रुई लाग है, यही में रुई लाग, वही किनारी किनारी धर धरी वही में लगावत चली आओ, नापी नापी। ला हम लगाई दे, पछरा मंझिलई जिज्जी, हमहीं लगाई दे। अरे नाही, हम अपनी जिज्जी के लगाए न लेबे। अच्छा लगाई दे, तनी गहरा गहरा रंग लगायो, हमका चटक चटक नीक लागत। अरे हम लगाई लेब बड़कई जिज्जी, नीक लगाई लेब, तुम टेंशन लिया ना। लिया गोड़ फैलाई दिन, लगाओ नीकी तरसिया। का छोटकी सासू अम्मा कहाँ चली गई? अरे उन्हन के रंग वंग लगाई दीन जाए, करवा चौथी तो पूंजाती नहीं है। अरे हाँ बड़कई जिज्जी, का जानी कहाँ सबेरे में से गई है, बरते तो हइया है। बुला के लगाई दीन जाए, अपने सबके लगावा जा रहा। ये बड़कई जिज्जी, अबकी बम्फर प्लान बनावा जाए। जौनी तना हम पंचे चलनी मुँह देखी, तो वही तना अबकी ससुर जी का खड़ियाए के आ सासू अम्मा से कह दीन जाए, चलनी में देखो, बहु मजा आई बड़कई जिज्जी, बहु मजा। सही कहत हवे छोटकी। हाँ, अबकी यही तना करावा जाए। सासू अम्मा कहिहैं बुढ़ंचो कबो सोचबो न भई होइहैं कि हमारी बहुरिया इतनी नौटंकी करवइहैं। तो कर लियो, हम तो चाहते हैं ना बढ़िया। अरे जैसे हम पंचे तैयार होई, जैसे उन्हन कहिहैं, सासू अम्मा कहिहैं, लहंगा वहंगा पहिरवावा जाए सबका, लहंगा वहंगा पहिरवाए के तैयार करवावा जाए, अच्छे से करवा चौथ मनवावा जाए। हाँ बड़कई जिज्जी सही कहा तू, अबकी बुढ़ंचो कहिहैं अपने पंचन के तरीके से करवा चौथी करावा जाए। हर बार वह पुरान धुरान वह बस ऐसन साड़ी वाड़ी लपेट के आ वह चौका पूंज के अरघ दई देती हैं बस। अरे बड़की मोटकी छोटकी कहाँ है रे? लियो आई नहीं गई, बोलाई लियो रंग लगाए। अरे भीतरे चली आओ अम्मा। अरे आ सासू अम्मा, तुमहिन का इंतजारे रहा। आ बैठो, रंग वंग लगवाई दीन जाए। अपन जौन है तैयारी बनावा जाए, 5 बजिन गवा, धीरे धीरे खाना पीना बना के धर दीना सब जनी। का करी बहिनी, पहिरे त हमहू का झमकौआ साड़ी खूब मन हुए। हमार बुढ़ौना कहिस, लेकिन पतोहियन से कहबी त कही लागत शरम बहिनी। अब का कही कि अतनी उम्र मइहाँ बिया साड़ी पहिरबे त का होई? अरे सासू अम्मा, बैठा हुआ का सोचतू? आ जाओ, रंग लगाई दीन जाए, तैयार हुआ फिर। ला, गोड़ ला खसका, दूसरे का गोड़ मइहाँ हम लगाई दे। मंझिला जिज्जी डेब्बी लावत ही, वैसी एक है, दूसर का ही डेब्बी रखी। ला, सासू अम्मा का लगाई दीन जाए। ले बा छोटकी डेब्बिया, लगाई दी। ऐसी गोड़ फैला के धरा बढ़िया से, सासू अम्मा लगाई। लगाई दे, लगाई दे, ज्यादा चटक ना लगाई, से ज्यादा चटक अब ई उम्र मइहाँ अच्छा नहीं लागत है। ये सासू अम्मा, शौक सिंगार करे में उम्र नहीं देखी जात है। जब तक आपन सुहाग बना रहे, जब तक शौक सिंगार खूब अच्छे से करे के चाही। इमा कौनो उम्र उम्र नहीं लीन जात है। करवा चौथ है, इमा चटक वटक खूब सब चीज अच्छे शौक सिंगार करा जात। अरे तुम सासू अम्मा टेंशन न लियो, तुमका तो यस तैयार करबे कि तुम देखत रह जइहो। का करी बहिनी, मन त हमहू खूब अच्छा से तैयार हुए, हमार बुढ़ौना जौन आज आवा है, जौन है पंजाब से। अब का बताई, जौन है हमार बुढ़ौना अस कहिस यस तैयार हुए, अस तैयार हुए, एकदम पतोहियन की तरह लागियो। हाँ, बढ़िया गिफ्ट लइके आवत है, मगर का बताई अब बहुरियन से का कही। अरे नाही ज्यादा हम कुछ पहिरब ओढ़ब ना, यह जौन धोती पहिरेन, दूसर धोती बदल लियाबे सूती वाली, वही पहिर ओढ़ के हर साल कर लेत करवा चौथ, ऐसे कर लियाबे। अरे सासू अम्मा, वही के टेंशन तुम छोड़ो, अब हम पंचे अपनी बीच से अब की करवा चौथ करौबे, अपनी पंचन की तरह, अपनी पंचन की तरह तैयार करबे, तुम टेंशन ना लियो। यह तो हम चाहते हैं ना बहिनी। हाँ सासू अम्मा, अब की हम पंचे अपनी बीच से करौबे। अरे सासू अम्मा, तुम धोती वोती के टेंशन छोड़, जौन हम पंचे लइके आन, वह तुमका पहिरे के पड़ी। अरे नाही वा मोटकी, साड़ी वाड़ी तो हमहू लइके आयन है। अब जब अच्छे से तैयारे करे कहा तू तुम सब जनी, तो फिर बताए दई। अच्छी साड़ी हमहू लइके आए हैं, अपन जौन है वही के पहिर के पूंजबे। अरे सासू अम्मा, वही के टेंशन छोड़ो, हम पंचा अपनी बीच से तैयार करबे। तुम्हार साड़ी धोती तुम अपन धरे रहो। अब जौन हम पंचा लइके आन वही का पहिरे के परी। तुम्हारी तीन तीन पतोह है, टेंशन करे के तुमका कौन जरूरत है? तुम काहे साड़ी धोती लाई खरीद के? अब हम पंचे हैं तो हम पंचे खुदे सब पहिनउबे ओढ़उबे, अच्छे से अच्छे से तैयार करबे, वही के टेंशन रहे दिए तुम लिए। चला फिर जौन कहते हो, जौन अपने अपने मन का करत जाओ फिर। हरिया बनवरिया का अम्मा, हरिया तो एकदम जवानी लागे लागी कपड़न मइहाँ। हरिया कतनी अच्छे से सजे संवरिया रे। अब का करी, तुम्हारी तीनी वही बहुरिये, वही पतोहिये, मोटकी, छोटकी, मंझिली। अरे तीनी मिली का जनी ये लहंगा वहंगा का जनी काहे पहिराए दिहिन। कहिन अबकी सासू अम्मा तुम चुप्पे बैठी रहो, हम जौनी बीती कही वही बीती तैयार हुआ खाली। हमका कुछ कराई नहीं दिन, हम तो लान ना एक ठे झमकौआ साड़ी कि वही कहिया पर पहिरे ओढ़ी लिया बे, संझा कहिया लाल लाल साड़ी लइके आना। तउन वही ससुरी कौनी पहिने नहीं दिन, कहिन इससे बढ़िया हम सामान लाए ना, आ यहाँ लहंगावा पहिराए दिहिनी। अरे बहुत नीक लागत है, बहुत मस्त लागत है, बहुत नीक लागत है। आज तो हमें हमरे शादी का दिन याद आइ गए, जैसे हमारे शादी में तो लागत रही बढ़िया, एकदम 16 साल के बिटिया वही तरह लागत है। अरे बड़कई जिज्जी, देखो कैसा रोमांटिक होई रहे दुनो सास ससुर आपन। अरे ये सजावा गा, ये सजावा गा अपनी सास कहिया कि ससुर जी त मुँहे ताकत रही के। चलो आज इनके बियाहे का दिन याद आ गए, लहंगा वहंगा पहिर के सजावा गवा। हरियर मेरी जान गुलाब, तेरे पे कुर्बान गुलाब, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं। अरे दादा रे दादा, अरे बुढ़ौना कुछ ज्यादा ही रोमांटिक होई रहा बड़कई जिज्जी। अरे दिया हुए दिया, रोमांटिक ही खातिन त बूढ़ा का सजावा धजावा गा। लिया अपन ये बुढ़ऊ त दांते चियारियन रहे, बूढ़ा दांते चियारी दिहिन। आ जब बूढ़ा दांते निखार दिया त किंचा नीकी नहीं लगती बड़कई जिज्जी। खपचा खपचा दांत निखारे जैसे हुआ, वही का का कहा था, टीथ का जौन है एड करती प्रचार। है नहीं तब। सब तो मेकअप नीक लागे, जब दांत निखार देती तो एकदम बेकार लगती। इनसे कहे रहे, जब लहंगा पहिराई तरन, जब अहिरा कहन ना कि बूढ़न चौ दांत ना निखारे आपन। ये बड़कई जिज्जी, वीडियो बनाई ले, बाद में इनका दोनों जनन का देखावा जाई। बनाई ले, बनाई ले। हाँ, बढ़िया बढ़िया साफ आवत है। हरियर मेरी जान गुलाब, तेरे पे कुर्बान गुलाब, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं। जब भी बनूंगा तेरा बुड्ढा बनूंगा, जब नहीं बनूंगा किसी का बुड्ढा नहीं बनूंगा। अरे रे मेरी जान गुलाब, तेरे पे कुर्बान गुलाब, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं। अरे बनवारी के बप्पा, अच्छा चलो चंदा मामा निखर आए, तुम्हार पूजा आरती कर लई। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। हे बुढ़ा, तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। हे बुढ़ा, आज की रात जो मांगूं मैं, सब पा जाऊं रे मेरा बुढ़ा। आज की रात जो मांगूं मैं, सब पा जाऊं रे। जल्दी से गिपट निकारो, जल्दी से, जल्दी से हमार गिपट निकारो रे। हाँ? अरे देखे बड़कई जिज्जी, बुढ़ौना कौनो न कौनो गिपट जरूर लइके आवा। तब बहिने बुढ़िया कही रही, पूरी वीडियो बनाई लिहो, जौने गिपट इपट यही मावा बुढ़न चाहे झूठ ना बोली पावे बादी में। अरे यार, गिपट तो लइके आए ना, बहुत अच्छा, बहुत तगड़ गिपट लइके आए ना। अरे लाओ बनवारी के बप्पा, आरती वारती कई लीन, पूजा उजा कई लीन, गोड़ धरी था, आशीर्वाद दियो। बनी रहा, सुहागिन रहो, सदा सौभाग्यवती भव। देखे बड़कई जिज्जी, ये तना बढ़िया आशीर्वाद तो अपने पंचन के मनसवा नहीं दई पावा, जत्ता अच्छा बुढ़ौना दई लिया था। अरे लाओ गिपट इपट लाए हुए तो लाओ बुढ़ऊ दियो। देखा तुम्हारी खातिन सजन धजन का तना। लिया बूढ़ा, देखा तुम्हारी ताई सोने का हार लायन है, लिया। अरे बड़कई जिज्जी, बुढ़ौना तो सोने का हार दिहिसी। आपन पंचन के मनसवा देखे का दिहिनी, झाड़ू, झउआ, छींटा, तसला, बल्टी। अरे वाह, अरे कई लाख का आए? अरे हमार गुलाबो, तुम्हरे आगे पैसा का कौनो कीमत नहीं ना। तो एक काम करो ना, अपने हाथे एका पहिराई दियो हमरे गटई में। तुमका बहुत बहुत thank you, I love you बुढ़ऊ। I love you? How romantic. हाँ?